पैसा अबहीं है जेबी में। बतावत यह तू, द्या देखा, या बा। बस ये 20 रुपये। तो का भाई 20 रुपया, 20 रुपया फूँक दे, पूरी गाँव बर जाई हम। अरे लल्लू कहाँ गायब है, मिले तो इनका हम बताई। कहो, हियाँ का करता है? अइया, सुधर जा तू, बस इतना जान ले अब तू। का भा? हाँ, नहीं, हमार मूड जिन सनकाओ भाई साहब यार, सुधर जा। अरे यार, का की नहीं बतउबे कुछ? हमरे मेहरारू तू अबीर का करे लगाए तू? उहे यार तोहरे खलत है। खले ना बतावत है यार, 6 महीने बाद हमका बियाह करे, सोचे रहे सबसे पहले ओकरे अबीर हम लगउबे। नसीब में हमरे रहत, कहाँ से तू लगउबे? नसीब में हमरे रहत, कहाँ तू लगउबे, बतावत है यार। ए, कूल डाउन होइ जा, थोड़ी के समझ जा। का समझ जाई यार? मारे हमार मुराद पूरी कइ दे, उ बल्कि पूरी कइ दे, कहते खतम कइ दे। एक काम हमरो रहा कइ दे। का? 500 रुपये दिए अबहीं हम। अरे दे तू 500 रुपया, हम अबहीं कइ देखावत ही। यहाँ कूद जा चेहटा में। हियाँ कूदे का है? हाँ। हियाँ तू यार 500 में ना है। हाँ। तू हमका तू 300 रुपया दे, हम कूद के देखावत ही तोका हम। बस? हाँ, दे। हाँ ना, ले। कूद के देखावा। अच्छा, कहो एक बात बतावा। का? जैसे मान ले हम गेम कह दी, हम हार गए यार, हमें बस का ना है ना, तो हमसे कितना लेबे ओके? अब हार गए तो कुछ ना, 100 रुपया तो लेबे करब हम। बस? और का? चला ठीक है कि तो मारा गोली यार, ला 100 रुपया ले ला, हम हार जाता है यार, का मतलब है, ठीक है? चला 100 तो मिला, एका कहथिन दिमाग। हाँ। का रे, ऊपरा का कर दिया चढ़ के? तै पहले नीचे आव। ना उतरब, का करबे? ससुर के नाती का पेड़वा पे जाके बैठी है वहाँ डरिया पे, का दिक्कत यह बताओ? हम बियाह करे चाही थी। अरे बियाह करे चाहत हा, ससुर के नाती डरिया बैठ बियाह करबे, का हुआ, का बैठा तू? डरिया पे हमार बियाह ना होई, लेकिन अब की सीजन हमार बियाह होइ जाए के चाही बस। ससुर के नाती सीजन पीजन करे, हम मारब एक अंधा सारे पक्का कोयल से खड़ा हुआ, खा ले घच्चा दे, बता देता ही तोका हम। बियाह करिए सीजन तक। खा ले उधर। मरबे त हम कूद जब तोका बताए देते हैं। रुक, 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 पहले सुन। कूदे जिन, बियाह होए, लेकिन अबे यार घर तो ना बना, बियाह कहाँ से होए, पहले बताओ हमको तय। तू बियाह करे त का महल बनी रही, तबो तो आप उहे मड़ही रहे। अबे तब हमार उमरिया बीतत रही यार, ऐसे बियाह करब बहुत जरूरी रहा हमारे, समझे? तोहा का बीत जात यह है? उमरिया हमार बीतत ननद का घटत यह है, का बतावत है? ते नीचे उतरबे कि ना, हमका साफ साफ पहले ही बताओ ते। जब तक हमार बियाह करउबे ना, हम ना उतरब हियाँ से। कहाँ बियाह कराए दिए भाई, हम बताओ तो पहले। अपने सढ़ुआइन से कराए दे का? ससुर के नाती, तोहका भाई मारब एक एक ढसाले। पक्का कोहड़ा चलउबे, खा ले गलब्बत है। हमार मूड खराब जिन करे, बता दे, नहीं हम कूदिउ जाब, हमार गोड़ हाथ टूट गए, हेरे लड़की करे रे। ते पागल ओगल है का रे एकदम तय? तो एका कवन यार, एका भांग वांग पियाए दिस, काई जाए पेड़वा के चढ़िए, इतना मोट पेड़े कौनी के चढ़ जाता है? ते पहले खा ले उतर बताई पहले तय। पहले वादा करा तबे उतरब। कवन तोहार वादा करी पहले बताओ हमका ते। हमका एकदम नीक, सुंदर और सुशील लड़की चाही। अबे यार, पागल होइ गया है का तय? होलिया के दिन कहाँ तोका नीक सुंदर मिली है, सब तो रंग पुंगी एकदम रंगी चुंगी हुई है। बात मानत ना है ना यार, खा ले उतर पहले। जैसे तू तउआ कहता, कैसे उतरी हम? कैसे न चढ़ू पेड़वा की, याद ना है ना? चढ़े जानित हम, उतरे ना जानित। इहो यार, आफत मोल लिहिस यार, अब का, का करी हम यार? तो का हुआ, ये अंडा दे चढ़ गया तू? उल्टा सीधा बोले जिन, तोका बता देते, कुछ व्यवस्था करत उतर गई ना, तो हम ही बैठे रहब सारा दिन सारी रात। ससुर नाती उतर गया ना, तो भाई हम आऊ तो मारत तोका वहीं ऊपर चार लात। चला ठीक है, मारा आवता तो इसे रस्सी ले आया, हम उतर गया अब। पागल ओगल है का यार, का बताई एका हम। तोहका तो भाई हम मजाक ना मारा भाई, कुल्हरिया डरिया सरिया करके निपुर जाबे कहा के तू। जितना कुल्हरिया से काट के मेहनत करबे, वैसे रस्सिये ले आवा, हम उतर गई। यार, कैसी मंगाई रस्सी। ओ लौंडे, ओए, तैं जे हमरे घर रस्सी लेके आओ तो। रुका रहा, आवत है। ला रस्सी टाइट, ये से राम चलावा नीचे अब। एका जौन तू बान्हे, हम तो कूदब, तू निपुरिन जाब। हाँ यार, ओका ऊपर बान्हबे तब ना। और का? यार, हमरो दिमाग मत मारी है यार, हमें बान्हत है यार, वो सोचत है। बस लटकावा, इधर लटका के चलावा। अब तू एकदम नीचे तो सब भाई हम बताई थे। आराम से, आराम से। पागल है का एकदम तू, हैं? मारा जिन, तोका बताई दे। का बाटे रे? का चढ़ी है ऊपर ले तू? सही से रहा तो बतावत ही अब। का सही से रही? चली यहाँ ऊपर चढ़ के आ गए यहाँ। ओ भाई, मारब ससुर के नाते तो है, तो भाई निकुरवा बहिर होइ जाए। अब हमार दिमाग खराब जिन करे, तू बताइ देत ही। का बा, ओए? मार शादी करोगे ना। बहुत ज्यादा तोहार नौटंकी बढ़ जाता है। हम फिर चढ़ के कूद जाब, तोका बताइ देत ही। अरे तो भाई मारब एक के हाथ ना, मजाक ना कहते, दूसर का हाथ हमको उठावे जरूरत ही ना पड़े, समझे? बहुत समझे बतावत है। निकल यहाँ से, घरे निकल। एकर रस्तवा क्या लग गया है? लग भागेगा। यही बीड़ी रही, का होइगे लल्लो? हम का निका, हम दादा बीड़ी पीत का? तो का होइगे? का हम धरे ही? का हो, का दादा हेराइगे? बीड़ी हेरत है। आ यार, इतनी बड़ी खटिया का जो कोनो जरूरी है, सीढ़ी लगाई चढ़ा तो हम दे यार सीढ़ी। बीड़ी हेरत है यार, पिए खातिर। खांसे चला जाता है, बीड़ी पी है। बताओ। का करी बीड़ी पिए के, कुल बीड़ी लायक धरे रहे। वो तोहका पियत ये है, तू ना पियत है ओका। हेलो, हेलो, यार माइक ये कहना काम करता है यार। बत्ती अटल है। ई बत्ती हो? और का? ई यार, वही मेड़वो पड़ा रहा है, तो हम कहे यार, कहे काम ना कर दिया है, हेलो, हेलो बोलत चलावत ही। बत्ती का तो काम करे। दादा। हाँ। अपने खेतवा कान के मेड़वा एकदम बटुर जिया, पता ना जाए देखत। कैसे बटुरत या है? कैसे मेड़वा बटुर जाता है हो? पता ना यार। अबहीं आवा जात, अबहीं तोहार हम शिकायत करी थे, तोहार जौन कुछ ज्यादा नौटंकी होइ गया है तोहार आजकल। आवे देखा, हमका तोरे मेहरारू डर पड़ गया का, बियाह करे क्या, हम बियाह करब? हाँ, ये मड़हिया में लायक बियाह करबे, बता, बता तू हमका। जाही जहाँ करी हम। चला। काल तू सब जने कहाँ गायब होइ गया रहा दोपहर में हम दोनों जने? काहे का? काल इतना मनई मिले आवत रहन तो सब जने से कहाँ गायब भरा दुख दोनों जने तू? अरे का होलियो के दिन हम घर में बैठे रही? घर में ना तबो जे मिले आवे, कम से कम आए तो जावा करा, हमेशा घूमता रहा था सबके हो। अरे जब वो मिले आए ना तो हम क्यों मिले करे है? बतावत या नहीं पूछा, बतावा जाएगा आमे पेड़े पे चढ़ के, आ हुआं से कहा था, "हमार बियाह करउबे, हम तबे कहत ही नीचे उतर, नहीं उतरबे नहीं करे, कूद जाबे।" हे। अब तू जौन कल्लू के मेहरारू रंग लगाए दिन रहे, नैहरे भाग गई। के का हम लगाए दिन बे? कल्लू के मेहरारू ना लगाया है? नौटंकी ढेर के ना करा, कवन कल्लू के मेहरारू? अपने दांत कैसे टाइट होत हैं? अपने दांत कैसे टाइट होत हैं, बता, बता। तू दू जने ये काल करत रहा सारा दिन का? सारा दिन ना बतावा, इनका हेरत आई हम कहाँ हाँ। जाए देखत आई उनके उधर बगिया में कहत है, आमे के पेड़े बैठ के, हुआं कहत हाँ, हम तब नीचे उतरब जब तक हमार बियाह न होए। तो का पेड़वा पे तोहार बियाह होए का, जौन चढ़ के बैठ गया रहा हूँ? अब कूदे, हम कहे दे चढ़ जाब, कूदब तबे हमार बियाह कराई है, एस तो मानी है ना। एस तो मानी है ना कही के। कूदबे त मर जाबे, बियाह होए। ई मड़हिया में लाई है, जौन आ सरपतवा के मड़हिया में एसी लाग गया है मैं। तू हूँ तो कैले है, बताओ तो है। अरे तो हमार जाए दे, हमार मान ला जो थोड़ा बहुत ऊ होत रहा है। का होत रहा? बेना लइके आए रहे हैं, अब फ्रिज कूलर मिला तो हमार पक्का घर चाही। तो बनवावा फिर ना। कमाबे तबे त बनवाबे। उहो बेना धरे यहाँ सोलगा के ट्रंक में कभो कामे ना आया, जान ले। नहीं तो बिना बेने हवक परा है ऐसन की। अरे ले, उहे जौन का कहते कतरन कपड़ा के बेना बनाए बनाए लेके आए बाटी। चली यहाँ। तोहरे तो उहो ना आए बा, हम तो उहो जाना लेके आई गए ही। गत रहू, काय पाऊ नैहरवा में? आय, का पाऊ? का ना पाए ही, सब कुछ पाए ही। वह खटाऊ धोतिया पाए है जौन यहाँ 200 रुपया के। तू तो उहो कभो ना खरीदते हमका। तोरे चलुए से ना खरीदी हम, बतावत यह। कमाई एक पैसा खाइए ना बा, खरीदबे का? कमाई, अरे पैसा बही है जेबी में, बतावत यह तू, दे देखा, या बा। बस ये 20 रुपये। तो का भाई 20 रुपये, 20 रुपये फूक दे, पूरी गाँव बर जाए हम। ओस तो 1 रुपये से गाँव बर जाए का, बतावत है। चला तू हमका। यही 200 रुपया, 20 रुपया में हमका धोती खरीद देई है कि? अब आज संभाल के बात करा, नहीं मारा कुर्सी ढलंग के पीछे हो जाबो भाई। अबे लागत इनके भांगी नशा उतरा ना ने होली वाला। तू आपे देखा, ढेर नौटंकी ना करा, समझे? का आपे देखी, होली के बहुत पे रहन हैं। बतावत है। अब होली के सोचे रहे हम तोका फगवा, तो का करे होली के डालन रहे तोहे रंग? तू भाग गए रहा दूसरे से खेलत, का करी हम? कौने उसरे में हम करे बे? जौन कल्लू के मेहरारू के लेके ना गए रहा तू। चुप! अपने दाई पोल खुलत है, कैसे गुरात है चुप चुप। बतावत है तू कान किया कल्लुआ, कल्लुआ, कहाँ किया? करबे करी है ये। यो, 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 कह के करबे करी, बतावत या तू। ये मिटकबे करबे। चल के। और का कुछ कह पाई है? भौजी चला खाना निकाला तू। चला, जौन मेघो का अचरवा, ओ, मघो में जौन अचरवा बना रहा, ओका निकालू तो। बढ़िया। ठीक है, जल्दी आवा दोनों जन। यार, तू कुछ ज्यादा बनता है, लागत है। का ज्यादा बनता है? तू तो हमका बिगड़वावत है। फूंक देब बरिये तोहई डाढ़ी साड़ी है। हम तोहई मड़ही फूंक देब बरिये फिर। समझा जा, जौन मड़ही बनाई ले है अपन अलग, वही फूंक्या। तोहई जौन एड बेड धरा अलमारी वाला सब सुलगिन जाए, वही बताए देत ही। चला, बता, बता है। बियाह करब तबै देखे। भैया, मजा आए ना, झगड़ा ना होता भाई, टेंशन जिन ले, एंजॉय फुल कॉमेडी।